साधु, ऐसा है जौन अटे भियान यार हमरे किहाँ नेवता है, समझा था? तो सबके रहे के है, कुछ कामो हम देखे के है। का काम करबे तू? जैसे का कइ लेबे, उही हिसाब से तोहका काम दे। तू हमका जौन काम दे देबे, हम उहे काम करब। अच्छा, झाड़ू वाड़ू लगाइ लेबे? पक्का? और तू का करबे हो? मैं? झाड़ू लगाइ लेते? संस्कार नाम कौनो चीज है कि ना तोहरे? हैं? और कौनो काम है, सब केहू झाड़ुआ लगाउबे? तू का करबे हो? हम पोछा लगाइले। हाँ, आलू निकोले में तोहरे या तोसी बढ़िया केहू नहीं। आलू निकोल लेते, आलू बराबर तू खुदे है यार। तू सनी भैया, तू का करबे? हम कोहड़ा काटे। आलू उलचबे? आलू उलचा जात है कहूँ? नहीं। अरे आलू फोरे तू। बर्तन धोबे। बर्तन धोबे? हाँ। सब नोटो कीन जात है, अगर भियान कटौती भय कौनो, तो जान ल्या कि मूछ भले नहीं ना, लेकिन मूछे ऐंठ के मारब तोका, बता दिया। ठीक है? हाँ। यार, तोहरे नाम संस्कार नाम कौनो चीज है कि नहीं? बात में होता है, ते का इच्छा था? हैं? ई बताओ साधु भैया, सब केहू जय जने यहाँ स्टॉल पकड़ ले है, समझत है? जहिया केहू अपने आप से परसे ना पावे, खड़ा हो तुरंते ओका परस खवाए दिया, हैं? एका विशेष ध्यान दे के है, और सबके खवाए के बाद खाना खाए के है, ठीक है? हाँ। इनका नारायण का तो हम देखे रहे ना, एक बार तीन बार खाए, समझत है? पहले एक बार सुबह में खाए ले, फिर ओकरे बाद 1 घंटा परसेन खवाए, फिर झोंके, फिर 1 घंटा बाद देखा तही तो ओहमू जौन आटे एक खात रहन जौने मा, जब देखन हमका तो ओहमू मुँह कइ के पतरी में झोंकत रहा माल रसगुल्ला, रसगुल्ला। हम कहे, "का हो नारायण भैया यार?" तो मुस्कुरात कहे, कहन, "का बा डॉक्टर भैया?" हम कहे, "ऐसा है कि का बा झोंकत है?" कहन, "कुछ नहीं, लइ जात ही उनका दे बिना।" कहे, "ससुर खाइ लिया, हम देखत ही झूठ बोलत है।" समझत है? हाँ। जब मौसी के यहाँ खाए, फिर फिर यार तू गंदी बात करता है। संस्कार नाम कौनो चीज है ना तोरे लगे। हगब खाब का भाई। हैं? अरे नारायण एक कहती, नारायण माने भगवान होत है। एक कहती कहता हगे खाए, मान लिया पेटा या गड़बड़ होइ गया। अब 40-50 पूड़ी खाए ली है तो का होए पेट? अब भूखे लाग रही का हो? वो तो नाश्ता लेत रहन, खात हन तो 200 पूड़ी। तो नाश्ता 40-50 पूड़ी के यार। हाँ, चला आइए। ठीक है भैया, तो ये बातचीत होत गया है, मिला जाए अगली वीडियो में। आप सबका वीडियो अच्छी लगे, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें। नमस्कार।